जाओ दादा, जौने खत्ते में तुम दौड़त दौड़त आए ना, देखाते नहीं। मने में भुर्री भैंसिया कहाँ चली गई हो? जौने मारे नैहरे से अपने हाली हाली आए हैं। कहूँ चरे वरे तो नहीं गई, लेकिन चरे गए हो तो घरे गइया तो यहीं थोड़ी ना रहती हो जात। कहाँ गई हो अकेले अकेले? बहिनी बताओ, हम एक मारा बैग रख के हाली से पानी धानी पियन उयन नाई, तुरंते चली आयन घारी में। आपन भैंस देखे, हमार भैंसिया पता नहीं कहाँ गई। भुर्री, ए भुर्री, वे, वे, कहाँ है? दादा रे, मैं भैंसिया कहूँ देखात नहीं, मैं कहाँ गए दादा? और घरहूँ तो देखात नहीं कि पूछी कि उसे कहाँ गए। बूढ़ा तो नहीं ले गई चरावे वरावे। अब वह घाले के दिए खुदे अपने आधे गोड़े। अरे बड़की जिज्जी, तू आई गई हो? अरे दखिनहा, और का हाल चाल हो, कैसे नहीं हो? हम एकदम बढ़िया हैं। तू इतना दिन बाद आए, देख के तू हम बड़ा खुशी हुई जिज्जी। ऐसा लागत रहा कि गाँव के हइये नहीं बाटे, कि जैसे अपन जियरा खाल चढ़ जाएगी। तू आई गई, मैं बड़ा नीक हुई है। हमरो बहिनी नैहरम तोहारे और दखिनहा के बिना मना नहीं लागत रहा। एक हफ्ते में जल्दी जल्दी चली आए। बहुत नीक कियो बड़की जिज्जी, हमरे ये एक एक दिन रह जानी हारल जात रहा कि हमार जिज्जी कहिया आई हैं, कहिया आई हैं। अरे दखिनहा, हमहू तो सबके बहुत याद करत रहे हो। और तू घरियम का भूल गई हो? घर थोड़ा आराम नहीं कर पाए रहे, तुम दूर से आए हुए चल के। अरे नाई नाई बहिनी, हम बस से नाई आए हैं, हमार भैया ला घर छोड़ गया था, जो कि नाई है। अरे तब्बो जिज्जी, राही का हचकी हुचका, वो थोड़ा बहुत थकान लग गया, थोड़ी देर आराम कर लिया, तब आवे करने ले चली आई। अब बहिनी का बताई तुम्हें, सही सही बात बताई तो हम अपने भैंसे के देखे आए भुर्री के, और देखी तो को घरिया में हइये नाई, काहे कहाँ गई। और हमरे घर ना हमरे बूढ़ा है ना हमरे वह है, कहाँ किसी जाई पूछे। जाओ जिज्जी, मैं तुम्हें पूरे नहीं पता कि तुम मजाक करती हो। भली भाई भी बती कौन मजाक हो, मैं वैसे हम देखे आना हो का? अभी भी कौन मजाक है? जाओ जिज्जी, हमरे यकीन नहीं कि तुम्हें बतिया पता नहीं इतनी बड़ी बात। अरे कवन बड़ी बात भली बा, बतइबू तो। मने जिज्जी, हम कौनी मुँह से कही कि तुम्हें इतना बड़ा काम कही के दिन और तुम्हें बतइबू नहीं किन। अरे भली तुम्हें काहे डरुआ, सही से बताओ ना, सब मेरे घर में कुशल मंगल है ना, सब ठीक ठाक है ना, काहे से डरुआ तुम्हें? अरे दीदी, तुम्हें इतना बड़ा बात नहीं पता, तू का जानी? देख ले लड़की, हमें लागत बा गुस्सा आई थी, काहे को बुझनी बुझाओ तो सही से बताओ का है ना? अरे जिज्जी, तोहर भुर्री भैंसिया 3 दिन पहले बिक गया बनवारी भैया, ओकरे पैसवा से मोटरसाइकिल ली ना, तुम्हें नहीं पता? अरे मोरे मैया, बनवरिया दहिजरा पुतो, हम जानते रहन, हम जानते रहन कि हम जाबी पीछे, हमरे पीठ पीछे कुछ ना कुछ करी, कुछ ना कुछ करी दादा, हमरे भैंसे के मारे सत्यानाश कर दी दादा। रखे रहन भैंसिया तनी भर लालच कि दूध माटा खाए के मिली, यहाँ केकरे घरे जाए, केकरे हाथे आगे हाथ फैलावे। ई मारा भैंसे के अपने इतना सहेज के रखे रहन, ई मारे से हमरे भैंसे कुछ नहीं करी दादा। दादा रे दादा, आज ही आवे दहिजरा पुतो, इनके करम नहीं छोड़म। बहिनी, तो बहुत गलत काम किन जिज्जी, इतना बड़ा बात तुझसे छुपावे लायक थोड़ी ना रहा। मने तू ओकर सलिया भर चलाई खियाई कुल करी और बेचे दाई मन के सपने मने बेच दिहन और क्यों कुछ बताइबो नहीं किस। अरे बहिनी, हम का बताई, हमने कुल ना एकदम फूके पुलाइन घरा दुआरवा। इतनी बढ़िया भैंस रही, बताओ कहूँ मिली? और फेंक दिस कान के 1000 पे। अब बुढ़ंची को नहीं मिना करे हुई, रोज चाहत रही कि बिकी जाए, बिकी जाए, पैसा चाहिए खाली ओका। मार के कुल हमरे भुर्री बेच डारिन दादा रे दादा। 2 दिन खातिर डोल के आवे नन्ने मारिन सत्यानाश कइ दिन। अरे हमार जिज्जी, ये हमार जिज्जी, जिज्जी हो, रो ना, देखो रोज कुछ होई नहीं तो भुर्री के जहाँ जाए के रहा चली गए। लेकिन तू बनवारी भैया के ना अच्छे सबक सिखाओ चाहिए, मने बिना पूछे इतना बड़ा काम कैसे करी मैं? सबक सिखाओ का तू बहिनी, आज आवे दे बनवरिया दहिजरा पुतो, ओकरे काम नहीं छोड़म। आवे आज दहिजरा पुतो, आज के तो उहे रही है तो हम ही रहम। आवे आज बुढ़ंचो बताई थी, जितने अम्मा अम्मा कह के तनी भर कुछ खात होत नहीं, कोनो बात नहीं खाते, जौन खाते तुम सुनत नहीं, उनके करम नहीं छोड़बा, तू इनके दोनों जने के बताई थे। कहूँ देखे उनके जात कहाँ है ना, उन्हें देखे दोनों देखात नहीं। अरे जिज्जी, जौन भैया ने का मोटरसाइकिल नहीं लाए ना, देखे ना अम्मा, उन्हों दोनों जने बैठ के गए ना बाजारे शायद। बुढ़ंचो को चाहबे करी, गन्ना पैसा जमा करे खाता में, उसे नहीं मोटरसाइकिल खरीद पाए नहीं। ये हमरे भैंसिया मिली रही उच्छिन करे खाती। आवे आगे बताई देना बुढ़ंचो को, बहुत नहीं होशियारी। का बताई दखिनहा, हमरे भुर्री इतनी नीक भैंस कहूँ मिली नाई दादा। अरे ये जिज्जी, अब जौन मैं तौन बदल तो सकती हूँ नहीं, अब कहाँ कहाँ गई दादा भुर्री, कहाँ जाबू रे? अब टेंशन ना लियो, दूसरे भैंस में ले आ जाई बहुत नीक के। देखो जिज्जी, देखो, दोनों जने आए किन कमाई के। अरे मोटका, तू कहिया आई हो? देखत हो, हम तो खातिर नया मोटरसाइकिल ले आनो। बताए होते तो नहीं रोज ले आए हुए। अरे तो मोटका कब आई गई हो? बाप रे, ये अवते घर में काली जी का बन गई। अम्मा देख ले, तू बीच में ना पड़ो, तो चुप्पे रहो, तू बोले ना, एक चुप हजार से चुप्पे रही, बोल ना दी तुम, बीच में ना तुम पाई जाओ आज। अरे बनवरिया देखत है, लागत है चुड़ैल लपटियानी, बोला कौनो सो खवा जाके। चुड़ैल लपटिया बन गया दहिजरा पूते के, हमरे दुश्मनन के, हमरे काहे लपटिया चुड़ैल। ई बनवरिया दहिजरा पूत अपने भुर्री बेच दिए, लाई फटफटिया स्कूटी, अन्ने माटी तेल छोड़ के आग ना लगा दे तो हमरो नाम मोटका नहीं। करिया मोटकी, तो नैहर के इतना बरियाई के कि अपने आदमी नाली के बुलाई जाले, तो ये कुल सीख के आए। बुढ़िया तो चुप्पे रहे, करम छोड़ो, मैं तू रोन दे, चुप्पे रहे, एक चुप हजार चुप, बोले ना कुछ। हे, हे मोटकू, ई का कहत हो? मने अम्मा से बोले क्या है? ये कुल सीख के आई हुई है, तमीज सीखी हुई है? चले पूते, पहले तू बता दे, मेरे भुर्री के बेची कैसे? तोर हिम्मत कैसे भई मोटरसाइकिल खरीदे? कैसे भई? अपने माई से ले पारो गन्ना बेच बेच पैसा जमा करे ही, सारा का सारा पैसा अपने खाता में जमा करे ही, अपने बिटियन के ऊपर उड़ा दे रहा, ले मोटरसाइकिल खरीद दे नहीं रहा। काहे तुमरे भैंसी के बेचे बतावा, तो एक काम नहीं छोड़म। अरे मोटका, भैंसी घारी वारी बेकार भई बा, छप्पर उप्पर टूटा बाटे, भैंसी तो रखती कहाँ? और बच्चा दिए वाली नहीं खती, हम बेच दियन। अब घरिया नीक करवाई ले, तो दूसर भैंस ले आई। तू हमर लबन चूस ना, जब लइका ना आई, मान जाब। तोरे भैंसी के बेचे कैसे नहीं, कैसे तोरी हिम्मत भाई? उधर मोटरसाइकिल पे क्या, मोटरसाइकिल में फूक दिए, मैंने तूर फूक दिए, छोड़ बनाई अन्ना मोटरसाइकिल का। अरे मोटका, तो इतना गुस्सा काहे करती हो? अच्छा चलो, तोरे भैंसी हम ले आई था। का रे का, तू का ये सिखाया है मेरे सामने से चुआ ऐसे बोला थे? मने मर्द नहीं थे थप्पड़ ले इनके किला ठिकाना एक जन काली माई बनी ही। बहुत तरे हुए बुढ़ंचा, तो को तू बताई था, तोरे बेटे को बताई था, दहिजरा पूते। कहाँ तू भागत हो, कहाँ भागत हो? तू छोड़ दे, तू का जानत हो मैं? अरे अम्मा, कौनो सोखाओ से बोला, लागत सच में करे भूत ऊत पकड़े, एकदम भूतानी बा। दादा बाबा, तू और मेहरारू ते समार, हमरे बस की बात नहीं का भूत चुड़ैल बोलावे। आज ही मोटरसाइकिल फूक ना दिन तो हमरो ना मोटका नहीं जगह चलती, मैं भैंस बिकी है। आज ही मोटरसाइकिल हमसे क्यों नहीं बचा सकत? अरे मोटकी, ऐसा ना कर रे, वो मोटरसाइकिल में 60,000 लाग बा दादा। ये नहीं ना, हम भंगार में ना पहुंचा दें तो हमरो ना मोटका नहीं। अरे माई समझाओ, ये कोई सच में फुअर तूरती। तोहार मेहरी तू समझाओ, हम तो यहाँ से चलन। भैया समारो जिज्जी, हमहू चलन बाबू।